अरे बनवारी भैया, जानत हो, आजकल के मेहररुए सोचत हिन कि हमरेन पीछे रहें, जाने, सोचत हिन कि जितना कमाए कुल लाए लाए कमहिया हमहिन के दें। अब बताओ भैया, कुल कमहिया ओनही के दे दी तो और कौन काम कैसे किहा जाए? अब आजकल अगर कुल कमाई दे दिहा तो जान ला मेहरारू गुलाम बन गया। यही के नाते हम तो एक्कौ ना देते, एक्कौ। रोज झगड़ा होत लेकिन 1 रुपया ना देखाउतेन ओका। सही कहत है निरहुआ, इहे हाल मोरहू बा। लेकिन निरहुआ, हम तो कहूँ धरे रहित है, जवन मोटकी ब्या, चाहे जहाँ धरे रहित, उ हेर के निकार लेत है। का जनी केतना चालाक ब्या, कवन बुद्धि सीखे ब्या, उ चोरवाई लेत है जहाँ धरे रहित है। हे भैया, हे तुहसे बताई कहाँ धरा करा, तब ना पइहें। हम तो राजू नहीं के पहले ऐसे पैंटवा में धई देई, ओमे से निकार उठाए। हम कहे बस करा, इहे हमार मेहररुआ लई लेत है। अब भैया हम कहाँ धरे त बताई, सोए लागे तो ही बिस्तरवा के निचवा धई लेत है, और तब देखब कैसे निकरिहें। राजू नहीं, एक दिनवा हम का केहेन, सोवे लागेन है के निकार के वही उथुआ में, जौन उहे घरा ना बा, ऐसे वही, ऐसे बसवा लाग बा, वही बसवा में डार देहे रहेन। राजू सुबेरे के देखत ही बसवा में से रुपयवा गायब, बताओ अब कहाँ गए? अब कहत है कि हुआँ धई दियो, ओकरे मन पाछे कौनो मंत्र बा, कौनो जादू जानत है, राजू बतावत ना। और चाहे जहाँ हम रहत हन, हुआँ जाके पहुँची जात, देखत रहत पता न कहाँ से हम कहाँ है। तो अब एकर मंत्र का है, जौन तू कहत है? लेकिन भाई, ई बात तो बा कि कुछ ना कुछ कला रास ब्या। नाही तो हमरे बाटे कलुआ के अम्मा, उ कहूँ हेरत हारत ना, पैंट में रहे भले, कहूँ हेरत ना, रुपया पैसा चाहे जहाँ रहे, दूसरी जगह उ सोचबे ना करत धरे हुइहें। अब भौजी हईन तो औरो चालाक हईन, भौजी चालाक बहुत हईन भैया। हे भैया या बताई, आ ये देखा थे या सुखवा के, ए भैया, सुखवा आजकल ना, आजकल ओके रौनक ना मिलत बा, जात भैया वही उनके खिया, मुनीम खिया। अब मुनीम खिया जाए के भैया नौकरी करत है, और ओका वहीं इतना बढ़िया बढ़िया खाना मिलत है, और पैसवो मिलत बहुत। अब देखा है कैसे होत चला जात बा सुखवा, पहले से लकड़ी अस रहा है, अब देखा कैसे होई गे भैया। हमरो लोग के मन कहत है चली कहूँ कौनो काम कई जाए। हाँ, सही कहत है। अरे सुखवा आजकल बोलबो नाहीं करत, पहले बोले, पहले चाहे जौन रहे बिना बोले ना माने, लेकिन अब बोलत ना, अब उ जैसे लागत है अपने नाप में मस्त रहत है। हे बप्पा, जानत है, हमहू चलेन अब बैट बॉल खेले। अब हमहू रहब वहब ना घरे, घरे रह के बहुत देख ले। देखत हई, वह देख ले बैट खेल खेल, सचिन तेंदुलकर के कितना बड़ा नाम होई गे, राहुल द्रविड़ के कितना बड़ा नाम होई गे, गंगोली के कितना बड़ा नाम होई गे। तो बप्पा, अब हमहू घरे रहब ना, हमहू जात हन आपन नाम करे। कहाँ बेटवा जाबे, रहाई दियो, घरे रहा तो तनी हमरे मुँह के बोलारो है, और तुहू चला जाबे, हम केकरे साथे रहब? नाही बप्पा, हम जाब, अब हम मानब ना। देखत हई सचिन तेंदुलकर कितना बड़ा नाम बा, कितना रुपया बा, देखत है रुपया के ऊपर दौड़त हैं। अब हमहू जाब, बैट बॉल खेल खेल रुपया कमाब। जात है टीम बनाई और आपन टीम लेके जाब, आपन टीम लेके जाब, अब दिल्ली में खेलब। नाही बेटवा, रहाई दियो, कौने बैटे बॉल में पड़ा है, चला तोका पढ़ाई लिखाई कुछ और करो, नौकरी चाकरी करो। अरे जाए दियो निरहुआ, जाए दियो, जाए दियो। अगर बैट बॉल खेल के नाम कमाई लिए ना तो जानत है, बहुत बड़ा मनई होई जाए के होई अपने सब। हाँ बड़के बाबू, इनका समझावा तो बप्पा के हमरे। देखत है बड़के बाबू मानत ना है, इनका समझाई दा। अब देख लिया ये गैन बैट खरीद के लाइन, अब चलत है टीम बनावे। जाओ कलुआ, हम कहि देत है, जाओ तो खेल के नाम कमाओ। नाही, का जाबे बैट बॉल खेले? हम देखी तो बैट बॉल खेले में कौनो अगर आगे निकल गया तो पैसा बा, ना तो अपनो धना जाए गंवाए अइबा जाने, और जाए वही के ना है। बप्पा हम जाब तो जाब, हम मानब ना। अब बप्पा हम चलेन, और तू यही कहा, अब जात हई अपन नाम कमाब, पैसा कमाए के लाइब। ये देखत है घूमत है सब जने, हम्मे कहत है निसार कुछ ना करत, कुछ ना करत। ये ने देखत उहे कहत है, ई सार केथुओ में ना बा, खाली इहे घूमे में बा। जाओ अच्छा जाओ, जाओ जब तोके मन कहत बा। दहिजरा के पूत, ओ आई खिया बैठा हैं, दोनों जने के एक काम नाई मन कहत कैले। का दहिजरा के पूते का इहे मना कहत है कि कुछ न देई खाए पिए क्या। आई खिया बैठा हैं दहिजरा के पूत, चुल्ह पोतनु। अरे का भा झिनकुआ के अम्मा, काहे इतना बिगड़ गया है? कहो, तोहका कहे रहेन है कि चला जाया और बजरिया से आज कुछ बा ना साग सब्जी, और जा तंजी साग सब्जी लइके चला आवा, आवत ही चंपा बहिनी, लेकिन तू दहिजरा पुतहु आए के हियाँ बैठा है या, हियाँ आए के रखावत है या। अरे जात हई, हम जानत हई बहिन अइहैं केतना देर में, वही सुबेरे या कौनो दुकान खुली न होए, मारे हो एकदम गाड़ी में पंचर पेल देहु। नहीं, तू बिना कहे सुने वाला ना है दहिजरू के पूत, तू बिना कहे सुने वाला है, जैसे तू है वैसे निरहुआ बा, दोनों के दोनों एक्के खान है या। एक जने के ना जनात कि हाँ, केहू आवत जात बा। उहे और केहू आवत होत ना, अब तक सुबेरवे निकर गए होत है, लेकिन चंपा बहिनी के ताई ना। अरे झिनकू के अम्मा, जात हई, जात हई, अभी लग गई उठात हई। चला निरहू चला, नाहीं त अब बात बने ना, जान लेहे कहत रहे ना, देख ल्या, चाहे जहाँ हम रही तहाँ उ पहुँच जात है। देख्या, ये देख ल्या, सामने तोहरे आए कि बिना बताए आए रहे। अरे भैया, भौजी के अंदर कौनो जादू बा, और निकल ला फट से जाना, और कहूँ जाबे तो भौजी देखिहैं कहाँ गया।